का लागत है तई चुरुक पूते का कि हमें छोड़ के चला गइन त हम का जीना छोड़ दिया? नाही, हम जियब, हमरा दुइ ठो बिटिया ही, उन्हें के सहारे हम जी लियब। उन्हें पढ़ाई लिखाई के ना खूब आगे बढ़ाई दियब, दिन रात मेहनत कइ कइ के। हाँ, हमरे अंदर हुनर बाटे, हम अपने बच्चियन का खूब आगे कुछ ना कुछ जरूरे बनाई दियब पढ़ाई लिखाई के। दई चुरुक पूते जाए जेका लइके भागा ही ना, जाए रहे एक साथे खुश रहे, जैसे वह खुश हिन तो हमहू खुश हन अपने बिटियन के साथे, बहुत खुश हन। केहू नाते जिंदगी नाई छोड़ दियब जिए के, जियब खाब अच्छे से रहब अपने दुइ ठो बिटियन के साथे। जाए दई चुरुक पूते झेले तो वह झेले, हमें नाई झेले के बाटे। हाँ, नहीं कहे। जैसन करनी वैसन भरनी, जैसे करिन हमरे साथे ना वैसे भरे के परी। अरे यहाँ नाई भगवान के हिसाब दिए के परी दई चुरुक पूते, जौन आधा अधूरा छोड़ के चला गयो ना, कौनो बात नाई बाटे। झनके तू, हम नाई झनकब। हमरा दुइ ठो औलाद बाटी न गवा, न पढ़ाई लिखाई के एह काबिल बनाई दियब ना कि केहू के आगे हाथ न पसारे के रही। हमरो सब जिंदगी मौज मस्ती से काटा जाई। जा तू मौज मस्ती करो ही भतार काटी सौतिनिया के साथे, जाओ। या बहिनी, ब्लाउजिया तो बड़ा फिट उतारे हो, लेकिन तनी बड़ी खखरहुआ के लगा ना, तनी चुस्त पावत बाटे। एका तनी ढील कइ देती बहिनी तो बड़ा नीक रहत। का करी, हम ही कइ लेते ढील ना, लेकिन फरियाता ना आया हमें, तो बहिनी ढील कइ दे तो बड़ा अच्छा रहत। लेकिन बहुत गजब ब्लाउज सिए हो, माने के परी बहिनी तुहे, एकदम फिटम फिट उतराला। ई से तोहसे हम सियाइला, तोहार बहुत नीक बाटे हाथ। तू जौन हाथ धई दिहू ना जौने ब्लाउज पे, ओकर उद्धार होइगा। बहुत अच्छा, बहुत गजब सियली बहिनी, बहुत गजब। का करी बड़की जीजी, हथवा में तो हुनरिया है, लेकिन करमवा साथ नाई दिहिस। दहिजरक आधे अधूरा छोड़ के चला गए दूसरे के लइके। आखिर का कमियां रहा हमरे में, जौन हमें छोड़ के हमरे दुइ ठो बिटियन के साथे चला गए? केकरे भरोसे गए दहिजरक पुतवा छोड़ के हमें? अरे हम कैसो जिया खवाई देते ओका, लेकिन ई रहा तनी साथे तो रहत। पता नहीं का देखिस ओकरे में, लइके ओका भाग गए। जाए दे बहिनी, ओकर रहे ना रहे कौन फायदा रहा? सिर्फ दिन के दिन सूतत रहा, का कमात रहा और का तोरे सबके खवावत रहा। तू ही के कमाए के रहा, तू ही के खवावे के रहा, तू ही के बाल बच्चन के देखे के रहा। जाए दे, लइके गए दहिजरक पुत अपने अभागा, अपने अघाई जाई। तुहर का लइके जाई? जाए दे, जे जैसन करी ते तैसन भरी। तू टेंशन ना लियो बच्ची हमार, ये दुइ ठो बिटियन का पढ़ाओ लिखाओ, खूब आगे बढ़ाओ, तोहार ऐसा दिन दुख कुल काटी जाए, जानी ये दिना नाई लागे रही बहिनी हो। टेंशन फिकिर ना लियो, सिर्फ मेहनत करो तू, और मेहनत कइके बच्चियन का अपने ध्यान दियो, पढ़ाओ लिखाओ, खूब आगे बढ़ाओ, एक दिन तोहरो दिना बहुर जाई बच्ची, बहुर जाई। ला जीजी ला, ढील कइ देइत बात है। ई नाते तनी भर कसा ढील कुल मेर कसी दिए रहन, कह रहन कि अगर टाइट पाई तो खोल लेबू, लेकिन जब नाई फरियात है तो ला हम ही खोल देई। हाँ, हाँ, लिया जल्दी से खोल दे दादा। ला जाई पैकिंग वैकिंग कइ ली, हमहू जाए एक बार नेवता करे, नहीं देर होइ जाई। जनते झिंको के बप्पा एकदम अकताए लागेलिन कौनो चीजिया कत्ती। हाँ, ला जीजी खोल दी। आ गए हमार बच्चा लोग। अम्मा रे, एक बात कह दीत बाटे, आज से तोका सिलाई कढ़ाई करे के जरूरत नहीं बाटे। वो काहे बच्ची? काहे कि हमें नौकरी मिल गया है, वह नौकरी करब और घर का खर्चा, देखभाल, हर चीज करब। बहिनी के खर्चा, पढ़ाई लिखाई के, तुहर कपड़ा, खाना पीना, सब कुछ हम खर्चा देखब। तोका ई करे के जरूरत नहीं बाटे सिलाई। तोरे आँखी से आंसू आवाला, हम देखी ला ते सिलैया करे ले, और चश्मा नहीं बना है। हम नौकरी करब तो धीरे धीरे कुल सही कइ देब सबके। तोर चश्मा खरीद देब, बच्ची के पढ़ाई देखब, घर के खर्चा पानी, राशन पानी, हर चीज हम देखब। ते टेंशन ना ले। अरे नाई बहिनी, अबही तो तोका पढ़े लिखे के खूब बड़ा आदमी बने के बाटे। ई हमें करे दे सिलाई, हम कइ लेबे, कौनो दिक्कत नाई बाटे हमरे अखिया उखिया के। हम धीरे धीरे सिल लीत, हम रात दिन मेहनत करब, तोरन के पढ़ाई लिखाई खूब बड़ी आदमी बनाई देब तोरन के। ते पढ़ाई लिखाई ध्यान दे, ई कुल नौकरी सोकरी पे ध्यान ना दे, 2-4 हजार रुपल्ली पे। अरे जब बड़ आदमी बन जाबे ना तो लाखन में बात होई लाला, करोड़न में बात होई, ई हजार में ना बात करो हमार बच्चा, पढ़ाई करो, सिर्फ पढ़ाई ध्यान लगाओ और कौनो बात नहीं बाबू। हम करब जौन हमें करत ही तौन हमें करे दियो। मत काहे नहीं समझते, हम नौकरियो करब, पढ़बो करब, कहूँ पढ़ाइया थोड़ी ना छोड़ देब। पढ़ाइयो करब साथ साथ, नौकरियो करब, घर खर्चो चली अम्मा, ते हमार सिर्फ साथ दे। अब देख हम पूरा घर कुल ठीक कइ देई, रहन सहन हर एक चीज, जाने पैसा पाइब ना तो कुल चीज धीरे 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 कइ डारब। और ते अब छोड़ दे सिलाई कढ़ाई, बस बहुत होइ गया, जाए के आराम करते हैं, होइ गया। हम बिहान से जान नौकरी पे, अब पैसा आई चार पैसा तो घर के कुल चीज देखब देखब, ते अब टेंशन फिकर ना ले हमरे होते। अच्छा हमार बच्चा जब इतना कहते ही तो ठीक बाटे, छोड़ दी त सिलैया, लेकिन हाँ बहिनी पढ़ैया ना छोड़ी, पढ़ैया करा करी। लेकिन हमें ये डरिया लागत है जब नौकरिया करे लगबू तो कहाँ धनवा भट नहीं जाई, यार वार होइ जाई, ना पढ़ लिख पाइबू हमार बच्चा। तू सिर्फ पढ़ो, हम ये चाहित है तू सिर्फ पढ़ो, लेकिन तू मनते नहीं हमार बतिया। अरे तो हमरे छोड़ दे ना, हम पढ़बो करब नौकरियो करब, ते टेंशन ना ले, कह दिया ना, बार बार ना बोलवाओ हमसे, जाते पहले आराम कर कोठरी में जा। ठीक बा बहिनी, पढ़ा करियो, लेकिन सतावा सतावा बहिनी, हमार नौवा ऊंचा कइ दियो। तोहर बाप छोड़ के चला गइन आधे अधूरा, तोहरे सब उजागर कइ दियो। हमार बच्चा लोग तोहरन के भरोसे बाटी। ई नाते दिन रात मेहनत कइ के तोहरे सबके पढ़ावत लिखावत रहे, लेकिन अब कहाँ घास तू सोचत ही नौकरी सोकरी करे का। हम तो कुछ बनावे चाहत रहे तोहरे दोनों जनी का, लेकिन हमार बतिया नाई मानत हू। ठीक है, जौन मना कहे तौन करो बच्ची। अब तोहरे अपने हाथे गोड़े होइ गई हूँ, बात तो मनबू नाई महतारी का। अम्मा रे, एक ठो बात रहा कहन, लो बताई देई तोका, तोसे ना छुपाई। का बा बहिनी, बोला। अम्मा रे, जहाँ हम ऑफिसिया में नौकरिया करी थे ना, वहाँ एक ठो लड़का बाटे, ओसे हमें बहुत प्यार होइ गा है, तो ओसे हम शादी करे चाहित है। तो का कहत है? शादी? ई का कहत है रे बहिनी? ई शादी बियाह तोर दिमाग में कहाँ से आई गए? और ई प्यार मोहब्बत के चक्कर में कब से ते पड़ी गए? हाँ? तोका हम ये कुल करे कत्ती हम नौकरी करावत रहेन कि ते प्यार मोहब्बत कैले, बियाह शादी लागे कैले? हाँ, कौन तोर अभी उमरिया बाटे भी ते 17 साल के है। अरे कम से कम 20, 22, 25 साल के मनई होइ जाता तब कुछ शादी बियाह बारे में सोचत बाटे। हो दिया खाओ, आज से शादी सोचे लागी। अबहीं हम शादी वादी नाहीं कर पाइब बहिनी, सुन लियाओ। जानत हन ते नाहीं मनबे, देखा ना हमार खुशी देखात नाहीं बाटे, हमरे खुशी में ते शामिल नाहीं हुआ चाहत है, वही से ते हमें मना करत है। पगला गलाई कहीं का, का दिमाग चरखाई लीसी का? बोला, मने हम दिन रात मेहनत कइके तोर सबके सिलाई कइ कइ के पढ़ाई लिखाई यह काबिल बनाए, और तू आज नौकरी सोकरी कइके प्यार मोहब्बत कइके अपन जिंदगी खराब करे चाहती हू, हाँ? अपने मन का लवंडा हियर का बियाह कइके जाबू, जिंदगी खराब होइ जाई कि नाहीं तबाह होइ जाई? हम अपन तो तबाह कइ लिया ना, अब तू अपन तबाह कइ लिया। जा दहिजरा पुता तो छोड़ के चला गए तोहार बापवा, आओ ऐसे तू अपन जाओ जिंदगी बोर दियो, बोर दे बच्चा, यही लायक तो यही काबिल तो हम तुम्हें बनैबे करे रहे हैं। अरे बहिनी, पढ़ लिख लियो, जानी उमर समय चला नाहीं गा है भाई बियाह शादी का। पढ़ लिख लियो, कुछ काबिल बन जाओ तो अपन शादी बियाह करियो धरियो। अबहीं नाहीं शादी बियाह करे के बाटे, जानियो, हमरे ओर से तो बिल्कुल ना है, हम परमिशन नाहीं देब शादी बियाह करे। जा, ओकरे बाद में नौकरी सोकरी नाहीं करे के बाटे हमरे। हाँ, घरे रहो, हम अपन सबका जियाइब खवाइब कैसो। देखा मामा, कुल कहियो लेकिन एका ना कहियो, जानियो हम नौकरिया नाहीं छोड़ब। और वैसे भी प्यार मोहब्बत कौनो अपने बस में नाहीं है, प्यार मोहब्बत होइ जात है। और हम बहुत प्यार करते हैं, वैसे बहुत प्यार करते हैं। बियाह शादी तो हम वही से करब, तू हमें रोक नाहीं पइबू। बहुत मूड़ी पे चढ़ गई हू ना तू, बहुत मूड़ी पे चढ़ गई हू। प्यार मोहब्बत करे का यह नतीजा हुआ है। तो सब अपने कपारे पर बैठा लेनी नाते आज आ गया मुतत बाटू, नहीं मुतती हूँ नाहीं। केहू देखे भाले वाला है ये नाहीं बाटे, आगे पीछे बोले डांटे वाला। हमार तो कुछ सुनत नाहीं बाटी, ई नाते नाहीं ऐसन होइ जात बाटी तू। तोहरे मुँहे तो हमें लगई नाहीं बाटे। चुप ना, हमार फोन आवत है। अरे बहिनी, ते आई गए 4 बज के। अरे बहिनी, आई जात रही सब करे रोज 3 बजे, आज 4 बज के, काम काहे नाहीं आइस? तोहरे सिना ते खड़ी होई के अगोरी थे। एको मिनट नाहीं हर वार हुआ रहा, पहुँच जात रही घरे। फोनो लगाई थे, स्विच ऑफ, स्विच ऑफ बतावत बाटे। कहाँ चली गई आखिर, काहे नाहीं अभी तक आइस? कुछ समझ में नाहीं आवत है, का करी। ए माँ, उठा, उठा, फोनवा बाजत है। हेलो, हाँ बच्ची, अरे कहाँ रह गई बहिनी? कब से हम राह देखी था तोहार। कहाँ रह गई? कौनो दिक्कत आई गई का रस्ता में? कब तक पहुँचती हो? अम्मा, अब हम घरे ना आइब, और हमें हियरे ढूंढे के कोशिश ना करियो, काहे कि जहाँ हम रहा तहाँ खुश रहा। हम तोसे कहत रहे ना कि हमार बियाह कराई दो, बियाह कराई दो, जौने लौंडो से हम प्यार करत रहे, तू हमार खुशी नहीं देख सुजान ना, तही नाते हम अपने खुशी के लिए ओकर लौंडा के लेके हम भाग लिहन। हाँ, अब वही साथे हम जिंदगी जियब, खुश रहब अम्मा, हमें ना खोजी वोजी अब। ठीक बाटे, हम ही कत्ती फोन करे रहन, अब हम फोन रखित बाटे, अब फोन वोन ना करियो। ठीक है, टाटा, बाय बाय। अरे हमार बहिनी हो, कुल घमंडवा हमार चूर चूर कई दी। सौतावा के खपरी मुँह पे लगाई के भागी गयू रे बच्चा। बड़ा गुमान करे रहे तोहरे पे। हमार बड़की बिटियावा वह लायक बनी, वह काबिल बनी। तू काहे छोड़ के भागी गयू रे बहिनी? 20 साल पहिले तोहार बपवा भागा रहा हमरन के छोड़ के, आज तू भाग गयू रे दादा। इज्जतिया कुल नकिया काट के बुअर के चली गयू रे दादा। अब हम केहू का मुँहा कैसे देखाइब रे ददई? अरे हमारे ममवा रे। अब रे अम्मा, काहे ते रोवत है? का होई गए? अरे बहिनी, तोहर बड़की बहिनिया कौना लवंडा लइके भागी गई, जहाँ नौकरिया करत रही। हमरन के छोड़ के चली गई रे ददई। इज्जतिया कुल लाई बीतित रे बच्चा। तोहरे दुनो जनी सहारवा रहू, एक सहारा तो टूट गए रे दादा। वादा करो बहिनी, वादा करो कि तू ओकरे खान नाई करबू। जैसे उ हमारी इज्जतिया, हमार नौवा बोर के गई, तू हमार नौवा ऊंचा करबो, हमार नौवा रोशन करबो। तू प्यार मोहब्बत लवंडा लफाड़ी में नाई फंसबू। तू कुछ लायक बनबू पढ़ लिख के, कुछ काबिल बनबू बच्ची हमार। वादा करो, वादा करो, नहीं हम अपन जान दे दे, वादा कराओ। हाँ अम्मा, हम तोसे वादा करी था, हम इतना पढ़ाई करब, इतना पढ़ाई करब, इतना आगे जाब ना कि एक दिन देखे तोर नमवा हम रोशन कर देब। हाँ, हम फाड़ के बदरम चकती लगाइब अम्मा, ते टेंशन ना ले। हम कुल दुख कष्ट हर चीज तोर हर लेब। जब दीदी करी नी ना, हम दीदियो के दिखाई देब एक समय आई कि हाँ, कि दीदी तू बहुत गलत करे हू, जौन भी करे हू। माँ हमार इतना रात दिन मेहनत करके हमें सबके इतना पढ़ाई लिखाइस, इतना बड़ा करिस, या काबिल बनाइस, और तू आज हमरे के साथ छोड़ के चली गई ना, बहुत गलत करी, बहुत गलत करी। हम अम्मा देखे, एक दिन तोर नौवा हम ऊंचा कइके देखाइब, ई तोसे हमार वादा है, वादा, हमार वादा कब्बो नाई टूटी, हम पक्का वादा करी थे तोसे, पक्का। अरे जाना थी ललका बहिनी, जौन टेलराइन के बिटियावे रही दुई ठो, एक ठो तो जानो भागी गई करिखा पुअती का है, और जौन छोटकी ही, बड़की के पिठिया पाई की छोटकी, उ एमबीबीएस डॉक्टर बनी ही। हाँ, कुल मेर का मरीज देखा थी, कुल मेर का। अरे उनका जिंदगी जानो बहुरी गए, जस मर्दा भागी गए दुई ठो बिटियन छोड़ के, बेचारी इतना कष्ट झेलिस इतना दिन से, दुई ठो बिटियन का पढ़ाइस लिखाइस बड़ा करिस, एक ठो तो जानो खपरी पोत के भाग गई, एक ठो बेचारी के जौने गुमान करे रही, देखो आज वह लायक बन गई, वह काबिल बन गई, केहू को ओकरे आगे खड़ा हुए का हिम्मत ना आया, एमबीबीएस डॉक्टर बन गई। जानती हो, ये सरकारी नौकरी लाग गई ओकरे, सरकारी, और चाहे प्राइवेट में बैठे चाहे सरकारी में बैठे, बड़ा रुपया कमाती, बड़ा रुपया दादा रे दादा, छापत बाटी जानो छापत। अब जानो टेलराइन के जिंदगी बहुर के आराम से अब कराई खाए का करे के बाटे। बहुत अच्छा जिंदगी जैसे बेचारी झेलिस और जानो का बिटियावा छोटकी दुखा जानो काटे दीहिस। हाँ बहिनी। पूरा हमारे जीजी, ये तो बहुत गुड न्यूज दे दियो जीजी। अब गाँव गरीब मनई हुई, अब हमरन का दुख दुखवास लाग रहा है। अभी टेलराइन के बिटिया से दवाई वाई ले लिया जाए, ठीक ठीक आई जावा जाए, दूर दराज ना जाए परी जीजी। हो चलो ना हो पर्चे उर्चे बनाई आवा जाए, चलो। हाँ ललका बहिनी, हुए हमहू आए रहन कहा, चलो मिल भेटाई आवा जाए, चलो। ए डॉक्टराइन का अम्मा, तुम्हें डॉक्टराइन का अम्मा कही कि टेलराइन कही? का कही बताओ? अरे जीजी, जौन मना कहे तौन कहो, कहूँ हम अपन पुराना पहचान थोड़ी ना भुलाई जावे। आओ बैठो, और बताओ हो डॉक्टराइन के अम्मा हाल चाल? हम कुल ओर से खुश है हो जीजी लोग, बस दुई चीज का अफसोस रह गया जिंदगी में, नहीं हम कुल ओर से ठीक है। और जा तू हूँ यू जे गए ते गए, केहू के किस्मत नहीं लेके जाई। और बताओ तोहर बड़की बिटिया का कुछ पता वता लगा रहा? कुछ पता वता करे रही कहाँ है कहाँ नहीं है? अब का कही जीजी, वह लास्ट बार फोन करे रही, तब से कुछ ना पता नहीं कर पावा, ना था नहीं कर पावा। अब केहू आगे पीछे रहबे नहीं करा कि पता था नहीं करे, अब नंबर संबर रहबे नहीं करा। अब 5 साल हो गया भागे जानो, अब उन्हें तो पता रहा घर के नंबर, अब फोन तो करे के चाहिए ना, लेकिन नहीं करी धरी तो का करी? जब उन्हें नहीं खोज खबर ली हमरे इनका, तो हमरे कैसे खोज खबर उनका ले पावा जाई जीजी? हे काकी माई, कुछ हुए तो दे दिया, बहुत भूख लाग बाटे, पेटवा पिटिया दोनों जरत बाटे, दे दिया हुए तो सूखी रोटिया दे दिया खाए लाई, बहुत भूख लाग है। अरे हमार बच्ची, हमार रेखा, अम्मा तय हो, हम नहीं जाने रे अम्मा कितने हो, हम ना हमार तो घरा कपड़ीला का रहा ना, ये कैसे हमार पक्का का घर हो गया अम्मा, हम जाने होतन कि हमार घर हुआ ना तो हम कब्बो नहीं अपन तो कत्थो पड़ा दिखावतन। ई का रे बहिनी, ई कौन मेला अपन हालत बनाई लिया है? ते तो बियाह शादी कइ लिया रहे ना, जेकरा साथे गए रही हो, वो कहाँ है इन? हैं? ई तो मांगे मांगे काहे लागे? वो पेट में बच्चा लइका। ई कौन हालत बनाई ली बहिनी, कौन अपन करनी बिगाड़ लियो तू? अरे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। तू मना किए रही हो ना, मना किए रही हो कि ना करो से बियाहवा, हम नहीं मानेन तोहर बतिया। चली गए नोका लइके भाग गए, हमसे न बियाह करी न शादी करी। हमें बहुत मार मारत रहा, रोज मारे रोज। ओकरे बाद में दूसरे के साथे के बेच दी सब में। फिर वहां से हम कैसे बच बचाए के भाग गए, पता नहीं कैसे मेरे पेट में लइका हो गए, तो समझे में नहीं आवा रे अम्मा, मैं माफ कइ दे, माफ कइ दे। अच्छा अम्मा, ये तो अपन खपड़ा घर रहा नहीं, कैसे पक्का बनी गए? अरे बहिनी, तू अपने महतारी का बात नहीं माने रही ना, ई तोहार छोटकी बहिनिया, देखो घर दुआर को बनवाए दीस, पक्का कइ दीस, तोहरे महतारी सारा का सारा दुख हर लीस। आज उच्च पोजीशन पे पहुंच गई, उच्च पोजीशन पे डॉक्टराइन बन गई, डॉक्टराइन। डॉक्टराइन? कहाँ बाटी हमार छोटकी बहिनिया, एक बार उसे हम मिल ली। देखा बहिनी, आ गई तोहार छोटकी बहिनिया, अपने महतारी की बात मान के कौने पोजीशन पे पहुंच गई। देखो, ये एमबीबीएस डॉक्टर बन गई, एमबीबीएस। जानी, अपने गौवा मोहल्ला टोला में अपने महतारी के नौवा ऊंचा कइ दीस। एक ठो तू रही जौन महतारी के नौवा अपने बुआरी के गौवा मोहल्ला टोला में चली गए रही हो, कहूँ मुँह देखावे लायक नहीं छोड़े रही हो। अही बिटिया अपने महतारी के नाम रोशन कइ के छोड़ीस।